हे बहिनी, बड़ी देर होइ गई, ते फोन ओन लगा के पूछा तू कहीं आवत है, आवत है कि नहीं आवत रस्ता में। हमें तो बड़ी टेंशन होत के हमरे बिटिया का प्रसंग करिहैं कि ना करिहैं। हे काकी, तुम टेंशन ना लियो, हम जस बताएन वस करियो, ठीक है? दूनो बिटियन का सथवे खड़ियायो, संवरकी का, गोरकी का, दूनन का खड़ियायो, लेकिन जौं जौं बताएन जस जस वसे बोले का है तुमका। ठीक है बच्चा, ठीक है, तो है फोन लगा के अच्छा पूछ ले एक बार, अब बिटियन का कहि दे, ओके महतारी बस की तैयार कर दिए। अरे टेंशन न ले, देखा अच्छा फोन लगा के पूछिन लई थे जिज्जी से, आवत कि नहीं आवत सब। हेलो, अरे हाँ मोटका जिज्जी, अरे आवतू कि नहीं? अरे बिटिया हियाँ तैयार करवाई फिर, अरे आओ देख लियो आए, वनाती है इनकी दादी अम्मा होरी सब जनी कहती कि एक बार फोन लगा पूछ लियो, इनका बड़ी टेंशन होत है। आइत है बहिनी, आइत है, त बेटौना हमार कहूँ चला गवा रहा चक्की पे आटा वाटा धरे, अब आवा पेंट बुसट पहिरे रहा, हम त तैयार होइ गएन बहिनी, बस आइन रहन, बस ये समझ लियो आधा घंटा में पहुँचिन जाबे। ठीक है जिज्जी, फिर आई जाओ हाली से। अरे टेंशन ना लियो काकी, बस अउतिये हैं। अरे अम्मा तैयार होइ गवा, निकल हाली से। हाँ, स्कूटी हम स्टार्ट कर दीना है। अरे आइत है भैया, रहि जाती, चिरैया काटे का रहि गा रहा है। अबे तक का हमका परेशान रही दुनिया भर का कि जौन है कि चलो, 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 जल्दी आ चक्की पर से पिसना रखी के। अब हम आई गन, तैयार होइ गन, तब अपना नहीं निखरत 4 घंटा ले। अरे बैग वैग लइ लिहा भैया, जौने मइहाँ सामान सट्टा धरिया हन, साड़ी वाड़ी, मिठाई का डब्बा उब्बा लइ लिहा। अरे ले आओ, हम नहीं लीना ना कुछ। हाँ, हम पेंट बुसट पहिर के या स्कूटी लइके चले आए। ई का आय अम्मा, चश्मा समा लगाए के चलत है? मने बिटिया देखा जात, पतोह देखा जात, लड़की के हुआँ जात, कहूँ बराता बराता जात, डीजे पर डांस वांस करे के, तो हूँ जौन नकल बनाई लेत कब्बा कब्बा त। आ वह जौन साड़ी लाना है तोरी खातिन, ललकइवा वही का काहे नहीं पहिर लिया, वह रोज पहिर लिया था। का भैया, चश्मा नहीं नीक लागे? मेहरिया लगाई ले त नीक लागी, अम्मा लगाई ले त ना नीक लागी, लिया हटाए दे। अब नीकी लागी त कि नहीं निपुराऊ? अरे हाँ, अब सिंपल साधारण नीकी लागत है। ती वह साड़ीवा पहिर लेते जौन लायन ना है। हम ना पहिरबे साड़ी फाड़ी, हंसा चला दिया हमका। पहिनेन त हम नवलखा हार पहिर लीना, मांग टीका लगाई लीना, ललकिया साड़ी पहिर लीना, सब केहू कहत हमरे ऊपर इहा जचा, जूड़ा बांध लीना, उ का करे का? हुआँ पतोह का देखा जाए त हमका को देखी हुआँ। अरे अम्मा, रिसिया से ना गुस्सा आ जात, बड़ी जल्दी गुस्सा आई जात। पतोह देखा चला, ती नीक नीक सकल सूरत बनाए के चलू। अच्छा चला ठीक है। चाची का नहीं बुलाए का? चाची गई चाचा के साथे, हुआँ उतर लिया हाँ गए। चलू अच्छा, सब टेम हिये बर्बाद हो जाए, बैठो। मैं चली, मैं चली, पतोहिया देखन चली। इके अम्मा के गाना बिना कौनो काम नहीं होइ जा। चलो अच्छा। हे बूढ़ा काकी, का कही थे? वही पक्के वाले घर में देखवाई करो। हियाँ ना बैठो, हियाँ कुरिया छप्पर में, हियाँ नहीं। बड़वार घर के वो सब आई, ऐसन भड़क के जइहैं। मैं चलो वैसे बैठी, चला पक्के घर में। वहाँ लड़किन का यहाँ अपन देखवाई करवाए। हाँ, अरे सही कहत रे पतोहिया, कच्चा घर देखिन के भड़क जइहैं, नोटे ओटे देखावे के परी, पक्का घर तो कम से कम देखावे के परी। देख लिया मोटका जिज्जी, यहाँ लड़की आए, यहाँ जौन खड़ी साड़ी वा पहिने गुलाबी वाली। ये अम्मा, लड़की तो हमका नहीं पसंद काली कलूटी से। अपने घर परिवार में कहूँ नहीं, तुमहूँ यह बित की नहीं देखा कत्ता करिया। यह लड़की देखावे लायक, कहतो तो रही माँ विश्व सुंदरी है, खूब सुंदरी है। अरे रह जा भैया, काहे परेशान हो, बातचीत तो करे दियो। अरे इनके घरे दुई लड़की हैं, काहे टेंशन ही आत हो? हाँ, दूसरी वाली के देखाऊ भाई का नहीं पसंद है। अरे बहिनी, ई लड़कवा कहत कि थोड़ा दूसरी वाली कहीं दिखाई दे, दुई लड़की तुम्हारे घरे है ना? बहिनी कसक बात बनी, बड़ी लड़की तो हमारे यहाँ आए, पहिले यही का बियाह होइ जाते तो ज्यादा ही ठीक आते। अरे तुम चुप्पे रहो काकी, अबे बात बन जाई, अबे वही का दिखावे ते दियो छोटकी का। छोटकाई, ए छोटकाई बिटिया, अरे बहरवा आई जा बच्ची। अउती भैया, अउती छोटकी बिटिया, उन्हन का देख लियो, का पता वही पसंद आ जाए तुम्हारे। हाँ चाची, बुलाया हमका? अरे बिटिया, ऐसी आ जा, आगा है, आ जा ऐसी। हे भैया, ऐसी का मुँह करे, देखो लड़की आई, गोरकी लड़की पढ़े लिखे, एमए बीए दोनों पास हैं। देख लियो, गुण ढंग सहूर दोनों के बराबर ही। अरे वाह, यही का जोड़ हमार है, यह लागत ब्यूटीफुल। तो का कहत भैया, यह पसंद है कि नहीं तुम्हारे? अरे अम्मा, कुछ पूछे जांचे की जरूरत नहीं, एमए बीए पास है, हमारी बराबर पढ़े लिखे है, अब गोर है, चिक्कन मुक्कन है, तुम्हारी तरह मिलत मैच करत, परिवार में मिल जाई चाची उनसे। हाँ, नहीं तो यही का तुम फाइनल कर दियो, लेकिन वह करिया वाली का हम ना करबै। अच्छा चलो ठीक है, फिर यही का फाइनल कर। तो बहिनी, यहाँ छोटकी वाली पसंद आई है, वही का सांवर रंग है तो थोड़ा कम पसंद आई है। बहिनी, लई दई के बात बनाई दे, नहीं तो बड़ा गड़बड़ होइ जाई, अगर इका बियाह होइ जाए, वही का ना होई तो। अरे चुपाई मारो, अबे देखो पटियाई। तो जिज्जी, का तुमसे पर्सनल ती बात करे के रही, ऐसी अउतु तई। अच्छा ठीक है, हम लड़की से बात करा चाहित है, बात कराई दियो अकेले में। कहीं अम्मा, जाई बात कर ले जाए वैसी। हाँ भैया जा, लड़की का यहाँ भेज दिया, हमारे बेटवा के साथे बात कर लिया। अरे जा, जा बिटिया हो जा, बातचीत जब करे को कर लिए जाए। जी हमारे कलूटी बिटिया कहिया कह दे पसंद कर लिए, हाँ, नगद नारायण 50 लाख दिया भाई। हाँ तो बच्ची बता दखिना है, कौनो बात करे के रही? हाँ जिज्जी, मामला थोड़ा गंभीर है। हाँ बताई दियो बच्ची, का मामला गंभीर है? 1 मिनट रुका, तई आई था 2 मिनट में। का होइगा काकी, कौनो समस्या हमार लड़िका में है? कौनो कमी धपी नहीं ना काकी हो? पढ़ाई लिखाई करे, जॉब करत बढ़िया, कौनो कमी नहीं ना? सखियाव ना माँ, लड़िका एकदम ठीक है। अरे नाही बच्चा, ऐसी कौनो बात नहीं, 2 मिनट रुका, बस अब पता चली जाई। ए जिज्जी, हे जिज्जी, हमार बात ध्यान से सुना। यह एक बैग में यहाँ 50 लाख रुपया भरे हैं, और बाकी नोटे 2-2 हजार के तुमका सिंपल के लिए देखाई थे। हाँ, सिंपलवा के लिए। बाकी जौन है कि अब समझ जाओ, तुमका बियाह देखवही कराई दीन गवा है गोरकी बिटिया से। अपने बेटवा से नहीं बतावे के, बियाह करे के करिया वाली बिटिया से, जौन यहाँ कलौटी खड़ी। अरे बच्ची, ई का कहतू है? मने तय होई रहा गोरकी बिटिया से, अब कइ लई कलूटी बिटिया से। अरे बाद में हमार बेटवा जानी तो फिर का करी? देख लियो बच्ची, 50 लाख रुपया तुम्हरे सामने धरे नगद नारायण, एक बैग पैसा इमा है। अगर भाई 50 लाख चाहे तो कइ लियो कलूटी बिटिया से, मैं कौनो पैसा कमी नहीं ना, नहीं तो फिर 50 लाख रखिन लिया अपने पास, गोरकी बिटिया लई जाओ, कइ लियो बियाह। काहे कि तुम्हार बेटवा तो गोरकिन बिटिया पसंद करत, करिया वाली तो पसंद नहीं करिया। मुला 50 लाख अगर तुमका चाहे तो बेटवा के बाद में यहाँ समझाई सकतू। एक दो दिन नाराज रही, थोड़े दिन नाराज रही, महतारी आई तुमसे कहाँ तक का नाराज रही। बाद में समझाए बुझा लिया और रहे लागी अपन साथे। 50 लाख रुपया पाए जाई, रानी बन के रही हो, घर दुआर ठीक ठाक बन जाई। तुम्हार कच्चे में घर है, कॉलोनी एक ठे मिली सरकारी, वहीं में रहतू, हम देखे ना इनका। ना चाही, लाओ छाम वापस धर ले जाई। का करी बहिनी, वरी हमरे मन में जैसे लालच ही आवे लागी। 50 लाख रुपया पा जावे तो बहिनी, कम से कम बहिनी, हाँ, नहीं तो हमार एक दो घर बन जाई है। वही कुरिया छप्पर में रही तो बहिनी, लाइन लई की तब गोरकी बिटिया से बियाह कर लई, और बाद में पता चली बेटवा ना कहीं समझाई दिया। ला, ला, पैसा वापस ला, हमका पैसा ना लौटा के ले जाओ, हमका मंजूर है यह रिश्ता। हाँ? चलो ठीक है, फिर तय रहा। अच्छा एक काम करो जीजी, बैग तो तुम धर लियो संभाल के, नोटे धर लियो अपने वही ब्लाउजे में है जौने पर्स धरियो, नहीं तुम्हार बेटवा ना जान जाइए बहिने से खुल्ला खुल्ला नोटे वाली। चुपचाप धर लियो, अब बैग वैग धर लियो जा अपने घर में चुपचाप चुरा के, अब बियाहवा शांति से हुए दियो। अब बस वही का कुछ पता ही नहीं चले, घूंघट में रही है दोनों बहिनी में, और वही का छिपाई दीन जाए, गोरकी कहीं है, ये करिया कहीं है, मंडप में यहाँ घूंघट में बैठाई दीन जाए, वही का पता ही नहीं चली, बियाह के बाद दिन पता चली सीधा सुहाग रात में। ई तो बात सही का, तू बच्ची जल्दी से नोटे धर लई पहले। अब तो हम करोड़पति मुकेश अंबानी बन जावे बढ़िया 50 लाख पाए के। हाँ, कौनो दिक्कत नहीं, करिया रही तो चल जाई, का करे, हमका तो खाना बना बनावा मिलबे करी। ए दखिनहा काकी, ई जौन कर रही हो ना, तुम ठीक नहीं कर रही। इतना जबरदस्ती का बियाह हमका ना चाहिए। बाद में यहाँ ताना दुनिया भर का लड़िका मारे, और ना रहे हमारे साथे निकी तर से तो हाँ, जिंदगी हमारी बर्बाद हो जाई, और महतारी से दुश्मनी और ऊपर से ले ले, हमका ठीक नहीं लागत। अरे चुपाई मार के बैठी रहो करियाठा, का जानी हमरे घर में कैसे जन्म ले लियो करिया भुजंग। हाँ, भूजी गई करवई नहीं गई करवई, आई बड़ी कानून करे। एक तो ऐसे तुम्हार बियाह नहीं हुआ तो 70 लड़िका देखे के लौटी जाती, कौनी तना पैसा ले दे के कौनी तना बियाह थमी रहा तो कानूने करती। वो तो कुल तुम्हार काम ना है, वो इनका काम है। महतरिया कहीं समझाए बुझाए के रखिए ना अपने बेटवा का। अरे बिटिया तुम टेंशन ना लियो, हाँ 50 लाख रुपया मिल गया, रानी बना के रखबे तुमका। बेटवा कैसे ना हमार सुनी, बेटवा सुनी तुम्हारी सुनी। हाँ पैसन तो सब सुनत, बेटवा मान जाई, 2-3 दिन गुस्सा रही बस ही। अरे बिटिया, दादी तुम्हारी जौन कर रही निकी तर से ठीके कर रही है, और लड़िका तुमका प्रसंग कहाँ करत है, पैसा दे लेन के बियाह होई पाई तुम्हार। चलो अच्छा फिर बिटिया बेटवा के बुलाओ जल्दी से पंचे निखारे, अब बारात की डेट वेट फिक्स कराओ काकी, ये जौन है फटाफट बियाह, चट मंगनी पट बियाह कराओ। हाँ बहिनी, चट मंगनी पट बियाह होई जात तब ठीक है रहा। चलो हम आज डेट निकलवाई था, अगर कालिन का बन जात फटाफट बारात आवे, फटाफट निपाटत जाओ। अरे वाह, हमका 50 लाख रुपया मिल गया, मजा आई गया मजा। हाँ, रोजे बढ़िया छेना रसगुल्ला काटा बताओ। हाँ नहीं वही शादी ब्याहन में रसगुल्ला मिलत रहे खाली, रोज बढ़िया पनीर खाबे, रोज खाबे रसगुल्ला छेना। हाँ, रोज खाबे काजू कतली, रोज खाबे समोसा। हाँ? चलो अच्छा भाई, बिटिया बेटवन का बुलाओ, फटाफट रिश्ता लगवा पंडित उंडित का बिचारवाए के। अम्मा, ए अम्मा, देखा दुल्हन आए गे तुम्हार पतवा, परछन वरछन करावा, बारात आए गे अम्मा, उनका पता नहीं। अरे यार, मुँह खोल लियो, हमसे का शर्मातू है? हाँ, अब एक कऊ आवा नहीं गाँव का, मुँह खोल लियो। नहीं, नहीं, हम मुँह ना खोलबे, नहीं तो सब लोग देखिहैं तो फिर का कहिहैं। अरे यार, यहाँ कऊ नहीं, हम तो तुमका देखबे वहन कत्ता बोलेन बतलाने न है। हाँ, जल्दी अम्मा होरी परछन करे नहीं आए नहीं, जल्दी बतला लीन जाए। नहीं, नहीं, हमका अम्मा होरी मना करिन, कहिन मुँह ना खोले, जल्दी वहाँ घर मा ना पहुँचे। अच्छा, अच्छा, चलो ठीक, जैसी तुम्हारी मर्जी। अरे ड्राइवर, अरे यार, गाड़ी वाड़ी ऐसी साइड में लगाई लियो, अम्मा होरी अउती हुई परछन करे। Okay sir. अब ठीक है सर? हाँ, हाँ, ठीक है, पाछे लगाई दियो, बढ़िया। ला, दुल्हन के पहले आरती कइ लीन जाए, फिर परछन वरछन करा जाए। ओम जय दुल्हनी रानी। स्वामी जय दुलहिनी रानी, ओम जय दुलहिनी रानी, स्वामी जय दुलहिनी रानी। 50 लाख दिलाई दिहो, हम तो खुश भएन, ओम जय दुलहिनी रानी। हाँ? तुम हो एक ही लक्ष्मी स्वयं हमारे घर की, दुलहिन स्वयं हमारे घर की। अब तो होई गयन मालामाल, अब तो होई गयन मालामाल, मुकेश अंबानी से कम नाई। ओम जय दुलहिनी रानी, ओम जय दुलहिनी रानी। चला, अच्छा आरती वारती होई गए, चला सूप उप ले आ जा, परछन ही लगे कइ लीन जाए। चला हुआँ घर मा परछन अरछन कइ लिहा, दुलहिनी हमारी जौन है कि खड़े खड़े घामे में ही पस्ता होई गए। चला। चला, चला बेटवा, चला आगे आगे चला, पाछे पाछे दुलहिनी आई। ठीक है अम्मा, ठीक है। ए अम्मा, ए, का कही थे, जौन 50 लाख रुपया के बैग मिली भरी, का कही बैंक अकाउंट में जमा करी आई, फिर जल्दी अइहैं, सब जने घर भर इकट्ठा होइहैं, सु सलाह रखी जाए, कहूँ बढ़िया लीन जाए फ्लैट, हाँ, या तो सिटी में रहा जाए, आ या तो जौन है गाँव में यहाँ कहूँ लीन जाए, अच्छी जमीन बनवावा जाए घर। अरे दुलहिन, खुश तो हमहू है ना, कम से कम 50 लाख रुपया मिल गया, माला माल होई गए रे, माला माल। हाँ, पतोहिया पाई के। वही तो कही था अम्मा, अबे बेटौनो का नहीं पता, कहू के पता नहीं ना, आ ना मंझली हुनका पता, छोटकी हुनका। चुपचाप बैंक अकाउंट में जमा कर दीन जाए, जही जमीन अमीन मिले तही ले लीन जाए, बनवाई लीन जाए। हाँ, पुरान घरे का छोड़ दीन जाए, नए में रहा जाए बढ़िया, आ नहीं तो हम तो सिटी में कही था कहूँ फ्लैट व्लैट ले लीन जाए। अरे बाप, अरे बाप, 50 लाख रुपया मिला। अरे दादा रे दादा, मने कुछ तो हमका दाल में करिया लागत है। हाँ? देखी सुनी तो पूरी बतिया निकल। अरे दुलहिन, पूरे गाँव में यहाँ सबसे बड़वार मनई हमहिन पंचे बन जावे रे, मजा आई मजा। बहुत दादा रे दादा, मजूरी धतूरी करे सबका छुट्टी मिली गई। लेकिन ऐसे कौन बात है कि 50 लाख रुपया दई दई, कहू पढ़ी लिखी लड़की दई दई इनका, आ गोरी चिट्टी लड़की मिली गए, आ पढ़ी लिखी मिली गए, इनके कौन घर दुआर बड़ा नीक बना, कुरिया छप्पर में रहे वाले। हमार कुछ समझ में बात आई नहीं ना, कुछ तो गड़बड़ है। अच्छा चलो बहिने, सोई जावा जाए, सोई जावा जाए। बेटौनो गवा है अपन, सोई जावा जाए, सुबेरे फिर जाए, बैंक खुल जाई तो जाए चुप्पे जमा करी आई जाए। हाँ, संभार के रखे अटैची जौन बैग मिली, ठीक है ना, संभार के रखी दियो, अपने बक्सवा में यहाँ ताला बंद करके रखी दियो। ए री अम्मा, देखे ना, हमारी नोटे नोटे भरी 2-2 हजार की लाली लाली रे, पहली बार जिंदगी में देखा है। हाँ। हाँ? मैया रे बपैया, ई तो माला माल होई गए, लेकिन ऐसा कैसे होई सकत कि लड़कियों नीक आ माला माला होई गए? कुछ समझ में आवा नहीं हमारे अबै तक का। हाँ, कुछ तो है गड़बड़, कुछ तो है। अपने भतारे से पूछे के पड़ी, का पता वही का कुछ पता हुए। हाँ? आज शादी के पहली रात आए, हमार पता नहीं हस्बैंड कहाँ रह गए, बाहर है बतलात, हमका लागत काहू से। पता नहीं हमका देख के कैसा रिएक्ट करिहैं, काहे से तो जनते नहीं कि अदला बदली भय, धोखे से हमार शादी होई गए। देखा भगवान का करत है हमारे साथे। चलो कौनो बात नहीं, जौं होई जौं देखा जाई। अब इनके सब धरी हमें सास के गलती, इनके अम्मा के गलती है, हमार कौनो गलती नहीं। जबरियन बियाह करावा गा पैसा दई लइके, तब मैं भाई सच्चाई जौन है बताई दिया। अब का करे के हमका, चाहे स्वीकार हमका करिहैं, चाहे एक्सेप्ट करिहैं, चाहे ना करिहैं, इमा हमार कौनो गलती नहीं ना। ओ जानम तुमसे प्यार की लड़ाई में। लागत आवत ही। अरे भाई, हम अंदर आ सकित है? हाँ जी, आ जाओ अंदर। अरे बाप रे, ई का है हम देखित? अरे कहूँ गलती से दूसरे घर तो नहीं पहुँच गए ना, लेकिन हम तब नींद में थोड़ा रहे हैं कौनो। अरे नहीं जी, गलती से दूसरे घर नहीं पहुँच गए, अपने न घरे आए, अपने न घरे। अपने न घरे आए ना, हाँ, बिस्तर उस्तर तो हमारे है, कमरा हमारा, तो फिर दुलहिन कौनी तना लागे लागे? तो हमारे साथे कौनो मजाक होई रहा? हमार दुलहिन कहाँ? ए जी, हमहिन तो तुम्हारी दुलहिन आहिन, हमहिन आहिन तुम्हारी दुलहिन, जौन देखवाई मैया, बगला मैया लड़की पहले दिखाई गए है सांवर सांवर, वही आहिन हम। अरे दादा रे दादा, तुम्हारे साथे बियाह भवा हमार? ई तुम मंडप में कैसे बैठी गए? हमार जैका हम प्रसंग करे ना है, तुम्हारी बहिनी का गोरकइवा वाली का, ऊ कहाँ है? ए जी, परेशान ना हुआ, अब तो बियाहवा होई नहीं गवा, तुम्हारी अम्मा कराई नहीं है। हमारी दादी 50 लाख रुपया दिहिस हमसे बियाह करे गई है, कहिस कि संवरकी बिटिया से करिहे तो 50 लाख मिली। आ तुम्हारी अम्मा लई लीन भाई, एक्सेप्ट कर लीन 50 लाख, आ हमका जौन है दुलहिन बनवाई दिहिन। जबरदस्ती हमार बियाह करवावा गा, हमहू राजी नहीं रहेन। अब एका चाहे धोखाधड़ी कइ लियो चाहे जौन, लेकिन इमा हमार कौनो गलती नहीं ना। अरे तो तुम एक बार फोन करके हमका बताई नहीं सकतू रहियो? कैसा करी तो फोन, फोन ओन हमरे हाथे सब छीन लीन ना, माई दादी होरी, काकी होरी, सब जनी। कहू फोन ओन नहीं करे दीन। हम तो बहुत कोशिश करेन कि तुमका फोन करके सारी सच्चाई बताई दई। अरे तो कहू के हाथे संदेश भेजवाई देतू, अतना बड़ा धोखा, अतना बड़ा अनर्थ हमरे साथे करा गवा है, हैं? कम से कम तुमका तो तुम्हारी बहिनी के बताई दिए के चाहत रहा, हैं? तुम्हारी बहिनी के हाथे से फोन छीनी गा रहा है। हाँ, हमारी बहिनी के हाथे से फोन लइ लीन ना घर भर हमरे हाथे से। हम पंचे बताई नहीं सकेन। कौनो हालत में यहाँ के मनम बंद रहे ना, जब तक बियाह नहीं होइगा, कहू निकरे नहीं दीन गा। देखो भाई, एक बात बताए दे, बियाह भवा धोखे मइहाँ, हम तुमका पसंद नहीं करित, हम तुमका रखी ना पउबे। हम तुम्हारी बहिनी गोहरकी के पसंद करेन ना, गोहरकी वाली कहिया, वही से हम बियाह करबे, दोबारा चाहे हमका करे के पड़े, लेकिन हम तुमका पसंद नहीं करित। अब जौन निर्णय लिया को अपनी अम्मा से बात कर लियो जाए, हमरे मांगे में सिंदूर डाल दिए तो का हमार जिंदगी बर्बाद करिहो? हाँ, तो हम थाना पुलिस करबे, हम केस करबे अपनी अम्मा के ऊपर, काहे हमरे साथे ई बीत का धोखा करी। अबहीं नहीं जाइत, यही लग गए बात करे, यही लग गए, और तोहूँ चल हमरे साथे। ठीक है जी, चलो, हमका का करे का, अरे हिये बोलाई लियो। अम्मा, अम्मा रे। का है बच्चा? अरे कौनो चीज के जरूरत है का? हियाँ आवत आई अम्मा, हियाँ आवत बताई। सब जनी आओ हियाँ, दादी होन का लइके आओ पहिले। हमरे साथे इतना बड़ा धोखा। का है रे बेटौना, का है? कुछ सामान वामान के जरूरत पड़ गया का कौनो? अरे खाना वाना भूख लाग गए तो खाई लिया। अरे बाप रे बाप, गुस्से में तो ऐसे मुंह लाल करे लागा, सब दुलहिन के सच्चाई बताए दे दुलहिनवा। पहिले ई बताओ दादी और अम्मा दुई जने हमका जवाब दिया, ई हमार बियाहे में इतना बड़ा ड्रामा रचे तुम पंचे, अतनी बड़ी गद्दारी हमरे साथे करे, अतना बड़ा धोखा करे, धोखे से बियाह एक करिया वाली दुलहिन के साथे कराई दिया, बिटिया के साथे। हम यही का न रखबे, एक्को माने में अपनी दुलहिन माने नहीं न। अब बताई दीना है, बताई दीना, अत्ता बड़ा धोखे के इल्जाम तुमका पंचन का यहाँ बहुत भुगते के पड़ी, जान लियो अम्मा और दादी। अब का करी बच्चा, 50 लाख रुपया मिलत रहे, हमहू तोरी अम्मा लालच में आई गन, सलाह मशवरा करके अपन करवाई दीना। अब बच्चा जब होइगा तब होइगा, मांगे में सिंदूर डार दियो बिटिया के। अब वही का तुमका दुलहिन तो मनई न का परी, मान लियो बच्चा हो, 50 लाख रुपया मिल गया, मौज में जिंदगी कट जाई हमार तुम्हार सब जनन का। बढ़िया घर द्वार बनवावा जाई, आराम से ऐसे मौज से रहा जाई। कैसे समझ लिहा, हमारे बिना सलाह मशवरा करिया लड़की के साथे बियाह कराए दिया हो। अब 50 लाख रुपया हमका ना चाहिए, 50 लाख ना 1 करोड़। हम जौने कहिया लड़की के पसंद करे ना गोरकी का, वह हमका चाहिए, वह हमका 50 लाख रुपया ना चाहिए। अबहिन हमरे साथे धोखाधड़ी जौन करे, अबहिन यही लग्गे 100 नंबर पर फोन लगाई पुलिस कहिया, यही लग्गे तुमका पंचन का गिरफ्तार करवाई हमरे साथे जौन अतना बड़ा धोखा करे। अरे नहीं बच्चा, हमका भी गिरफ्तार ना करवा, हम जेल नहीं जावा चाहित बाबू, हम जेल नहीं जावा चाहित रे। नहीं, नहीं, हमका अगर एक बार तुम बताए होतू, भनक दिहे होतू, तो हम यह बियाह ना करित, लेकिन अब तो जेल जाइन के रहिहा तुम। हे बच्चा, ये उमर में हमका जेल भेजाई है? हम तो तोरे भले के लिए चाहित रहन रे बच्चा, कान पकड़ के सॉरी बोलित, सॉरी। अच्छा, जौन गलती होइगा, तौन गलती होइगा, माफ कर रे बच्चा, तोरे भले के लिए सोचे ना बच्चा, वो ये उमर में जेल भेजाई है? अरे बच्चा, गलती तो होई नहीं गे, तोरे भले के लिए सोचा करा है, जो मन हुआ जो फैसला ले, गलती तो करबे बहन हम पंचे लालची में आई के। आप लोग तो भी कह रहे जिंदगी तो हमार बर्बाद होई गे, हमरे साथ ही रह के तैयार थोड़े। हे दुलहिन, ये हमहू के माफ कर दिया, हमारी सास के माफ कर दिया, तुमहू माफ कर दिया दुलहिन, हमार बेटवा तुमहू माफ कर दिया, तुम्हें गोड़न गिरित, हाथ जोड़ी दुई जनन के माफ कर दिया, जाओ। अब जाओ और चुपचाप सो जाए। काल ही, काल तुरंत पुलिस मइहाँ तुमका पंचन का पकड़वा के थाने में बंद करवाई। चक्की की जेल पीसा हुआ रहा, अब तुम्हारे पंचन के लिए माफी नहीं है। हमारे साथ इतनी बड़ी गद्दारी करे तुम पंचे, सड़ जाए पूरी जिंदगी जेल में। चला सासू अम्मा, हम पीस पीस चक्की मइहाँ आटा खवाउबे तुमका, तुम आराम से बैठ के खाओ जेल में। चलो ठीक, आप यहाँ सो जाओ, आपके कोनो गलती नहीं, नहीं, जबरियन सब कुछ करावा गा बियाह शादी, तो आप यहाँ लेटो और इनका पंचन का जेल भेजवा के हमार तुम्हार पहले डिवोर्स होई, ओके बाद हम तुम्हारी बहनी से शादी करबे। ठीक है, अगर ऐसा तुमका मंजूर है तो फिर ठीक है, कोनो बात नहीं भाई। हमरे माथे पे कलंक तो लागिन गा, दुहाजू के यार। ये बात तो तुम बिल्कुल सही कहे, एमा तुम्हारी गलती नहीं, लेकिन तुम्हें माथे पे कलंक लाग गवा। अगर तुम चाहो तो रिश्ता आराम से जोड़ी सकत, अब तो जौन होइगा तौन होइन गवा, और अपनी अम्मा का और दादी को यहाँ जेल ना भेजवाओ, अब तो जौन होइगा तौन होइगा, और 50 लाख रुपया तो मिलबे भाई, आराम से रहो, का बताइए, यह हम शिक्षा दे रहे हैं, नहीं तो हमरे माथे पे जौन कलंक लाग गवा दुहाजू के यार, वह थोड़े मिटी जाई तुम्हें ये सब फैसला करे से। बात और आगे के बढ़त चली जाई। तुम्हारी अम्मा और दादी ये उमर में चक्की पीसिहैं जेल में, और हमहू दुहाजू कलंक लेके अपने मइके में बैठब जाए। और तुम दूसर शादी मान लियो हमरी बहनी से करिन लिया हो, तो का तुम खुश से रह पइहो अपनी अम्मा का और दादी का जेल भेजाए के? बात तो तुम ठीक है कहतू, लागत है यह रिश्ता हमका एक्सेप्ट करइन का परी, नहीं तो तुम्हारी जिंदगी बर्बाद हो जाए। एक तो तुम्हारी ऐसन शादी नहीं होत रही और दुहाजू कलंक लाके और शादी ना होई तुम्हारी। ए जी, हम तो हाथ जोड़ के आपसे रिक्वेस्ट करी थे, रिक्वेस्टे कर सकी थे, के अलावा तो हम कुछ नहीं कर सकी थे। एक तो भगवान हमार चेहरा सकल सूरत पहिले न इतनी काली बनाए कि हमका 70 लड़का तो नाही कर दीन, कौनी तना तो बियाह होई गवा, धोखेन मा सही होई गवा, तब तुम छोड़ी छुट्टा करवार हो। जिंदगी तो हमार वैसे बर्बाद है, बर्बाद होइन के रही। एक रिक्वेस्ट करी थे कि अगर दिल से एक बार सोचो कि एक लड़की की जिंदगी बर्बाद हुई रही, तो हमका एक्सेप्ट कर सकत हो। जीवन में यहाँ हम कौनो ऐसी कमी न छोड़बे, कौनो ऐसी खुशी, हर खुशी द्याबे, कौनो ऐसी कमी न हुए द्याबे, जौन तुमका एहसास हुए। और मम्मी और दादी कइहाँ, अम्मा का दादी कइहाँ भी झेल ना भेजाओ, और हमेशा तुमका हम खुश रखबे, हर पत्नी का धर्म निभौबे। शायद तुम ठीक है कहा तू, जौन हमें किस्मत में रहा, वो तो मिलबे है। हमका माफ कर दियो। अच्छा, ठीक है, तुम्हारे साथे जिंदगी गुजारे के तैयार हैं हम। तो देखा बहिनी, भैया, बाबू लोग, यह वीडियो से आप लोगन का यहाँ का शिक्षा मिली है और हमका अंत दर्जे में यहाँ का करे के चाहत रहा, जौन हमारी दुल्हन कहिन, यह करब सही है कि यह फैसला लियब सही है कि जेल भेजा के हम दूसरा शादी करी। आप लोग जरूर कमेंट बॉक्स में कमेंट करके बताए। महतारी तो हमार जौन गलती करबे भई, लेकिन सुधारे का हमार फर्ज आए वह गलती का। तो आप लोग बतायो, एमा कई कई के जिंदगी बर्बाद हो जाते। तो जरूर कमेंट करके सब लोग बतायो कि हम सही फैसला लीना कि नहीं लीना। तब तक के लिए बहिनी भैया और हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा प्यारा कमेंट कर दियो।